आधे में के 1 किलोमीटर आवेगा, रुक जा। अरे यार, अच्छा लावा दे, हम बनाई सुरतिया। एक काम करा यार, ई का मटकिया पकड़ा तो। यार, ये चुनवा दे। चुनवा दी? हाँ, चुनवा दे। अरे यार, ई का करे यार? पूरा फोड़ दिया यार। अरे अब्बा, हमारा मोबाइलिया। मोबाइलिया तो तोहार बच्चन का मारे पूरा फोड़ दिया। भैया, एक बात मुझे ये बताओ, जतनी औकात है, वतनी मोला, ढेर खड़ी हिंदी ना छाटा जाने। भैया, इज्जत कम है। अच्छा, रुक जा। के भाई, यहाँ इज्जत कम होता है? ये कहत रहे ना, इक्के तुक्का ले आएगा। अरे यार, ये खात हम पहिले सोची थी जाने। अच्छा, ये बतावा। रुक जा। तबे छोट होइ गया भाई। अरे यार, का कही है ना, सोच रहे हैं, तबे छोट होइ गया। हाँ, तो फिर बताओ भैया, का बता ले जाता? अरे, ये बताओ पहले हमें तू। हाँ। तोरे बाबा कई साल के भए? 95। 95 ना? हाँ, तो अबे मान ले अचानक कबो मर मुराई है, तो ये बताओ तो हमें, हाँ, चाहे जैसा साल होते, हाँ। तो हमें काम लागी कि नहीं? हाँ यार, बहुत पहले सोचा, मरे कहाँ वहीं रे? अरे, जब मरिहे यार, तबे ना, तब काम लागत है कि नहीं? तब तक का करबा भैया कर? अरे यार भैया, देखा, गर्मी आवत है, गर्मी में तब तक ले पानी पिया जाए ना। हाँ, हाँ यार, बहुत बढ़िया दिमाग लगाया यार। हाँ, पानी पिए के तो कामे होबे करे ना। हाँ यार, दिमाग बहुत हो गया तोरे हमरे साथे रह के। अरे, का? नानी खिया दे जा, तब तक हम खट्टा भी बना के धरी रे। हाँ, सही कहा। अरे, ये खात पहले सोचा थे तो जान ले बहुत काम हो जाता है ना। ये खात तू गोड़वे सोच लेता, कसम से भाई। यार, मजाक ना उड़ावा करा। अमोक खटैया देवा घरे ले जाते। और? अरे, पहले हमार डावे दे खटाई उटाई, तब ले तू बाद में। साला खा, एकदम खटाई चटाओ, खटाई चटाओ, घंटा चटाओ। अच्छा, आओ, चलिए। तो कुछ खा बाबा, बताओ। खाए का यार, सुरती खाए के मन कहत बा। सुरती, सुरती। कहाँ मिले यार? यार, हम खाइत ना। अभी मैं थोड़ा देर हिंदी में बात करूंगा, ठीक है? किसे? क्या आटा है वो? फाड़े हुए, तुम्हें चीन्हा थे। हम का चीन्हा थे तो हम ना मांगे जाब, लेकिन तू मांग रहा है। ठीक है, हाँ। और हियाँ ना खावा जाए यार, अंता ले चल के खावा जाए। भाग। सरकार अपने स्टैंड पर आ जाए, हम अपने हाँ, और थोड़ा देर टोकना मत। ठीक है, ठीक है, तू इधर ही चला, इधर ही चला, हाँ? मांग ले, हाँ? और पानी? ठीक बाबा। जय श्री राम भैया। जय श्री राम, जय श्री राम। और भैया, ठीक है? बढ़िया है। थोड़ा कुछ है? सुरती? हाँ, सुरती उरती मार दे, कुछ खाओ। ले यार, सुरती खा। और का रेटो वेटो चलता है बढ़िया? हाँ, हाँ। बढ़िया? एकदम। और घरे वाले सब ठीक हैं? सब एकदम बढ़िया। कोनो दिक्कत तो नहीं है ना? चली फिर? चली? चलबा यार। मालिक टंटर वाला आई। आधे में के 1 किलोमीटर आवेगा, रुक जा। अरे यार, अच्छा लावा दे, हम बनाई सुरतिया। एक काम करा यार, ई का मटकिया पकड़ा तो। अबे यार, थोड़े अगवा खड़ा हो तो उड़त ही बैठे। यार, ये चुनवा दे। चुनवा दी? हाँ, चुनवा दे। अरे यार, ई का करे यार? पूरा फोड़ रहा है यार। अरे अब्बा, हमारा मोबाइलिया। मोबाइलिया तो तोहार बच्चन का मारे पूरा फोड़ रहा है, अब के हम पनिया पिया जाए। अब का करी भैया, फूट के फूट गया। नाश कर दिया, उतना महंग मटकी रहीस, मिली रहीस। ओह। भैया, गलती हो गई तो छोड़ो यार भैया, बिना इज्जत कुत्ते खान मारता है। तार दिमाग खराब रहा तो फिर एक हाथे पकड़ ना पाए हो का? स्कूल छुट्टी हुए वाली बा, ये देखे चले। भैया, काम ही बतावा, अब गिर गया राजू, दूसर ले ला, पैसा कमी बा अपने सबके। जाते भैया, चौरस ले आओ। तो ही खरीद के रहुआ लेकिन। चौरस लेके आ गए। हाँ, चलो ठीक है। पैसा दे। सुरतिया खाबा लेकिन। सुरतिया हम ना खाए तो बना के ना दे। हाँ, ले, अच्छा, का चुनवा रख ले, आज तो मिली बाटे मंगनी। तू ही ले रखे रहा, हम इसका जाए जा, जाई। नाही, रुक जा, भैया के देहता नुकसान होई है राजू। नहीं जाइए। अरे अच्छा, चला, चला, अच्छा, चली। हमें मीटिंग में जाए का बहुत जरूरी चाउरे में काम बा, ठीक है? हम जाते ही, तू घरे जा, ठीक है? हाँ, ठीक है, जा। हाँ। भाग, भाग। मारे।